केउ देखत तो नाहीं ने, लाओ पनिया में दूधवा पाउडर घोर के जाए गाँव में दूधवा बेच के। अरे भाई, तू भैया, ये का करते हैं भैया? तू बतावा, तू पानी में दूध वाला पाउडर मिलाए घोर घोर दूध बेचत है, तबे सोच के दूध खराब लागत है। अरे भैया, असिन हमार भैंसी बिसुक गई रही ने, वही खातिर हम दूध वाला पाउडर मिला के बेचत रहे गाँव में। दूध लइ ले भैया दूध, इंडिया के नंबर 1 दूध। दूध लइ ले भैया दूध, दूध लइ ले भैया दूध, दूध लइ ले भैया दूध, एकदम ताजा ताजा दूध। सब हियाँ 50 रुपये के लीटर पउबे, हमरे हियाँ 40 रुपये लीटर पउबे। दूध लइ ले भैया दूध, दूध लइ ले भैया दूध। भैया, एक पौवा दूध दे दे। एक पौवा दूध? हाँ। देत है। का हो, जौन वही दिने दूधवा दे रहे हो, एकदम यार पानी पानी लागत रहा, बल्कि पहले दूधवा देत रहा सही एकदम। कहाँ पानी मिला के हम देत बाटी? हमार दूध एकदम शुद्ध दूध है, तोका देखात ना हमार दूध सफेद सफेद बा? अगर तोका ना विश्वास हमरे ऊपर है ना, ले दूधवा चेक कर ले। ठीक तो लागत बा। ठीक तो लागत बा। तब का कहत रहता दूध खराब बा, दूध खराब बा। ठीक है बे। ठीक है बे। आज बार बदनाम नहीं करे हमका। इनकरे ऊपर हमका तबो ना विश्वास बा, ये कुछ ना कुछ जरूर धांधली करत है। इनकरे पीछे पीछे जाके हमका पता करे के पड़े कहाँ दूध लावत है। केउ देखत तो नाहीं ने, लाओ पनिया में दूध वाला पाउडर घोर के जाए गाँव में दूधवा बेच के। अरे भाई, तू भैया, ये का करते हैं भैया? तू बतावा, तू पानी में दूध वाला पाउडर मिला के घोर घोर दूध बेचत है, तबे सोच के दूधवा खराब लागत है। अरे भैया, असिन हमार भैंसी बिसुक गई रही ने, वही खातिर हम दूध वाला पाउडर मिला के बेचत रहे गाँव में। एगो तार भैंस बिसुक गया, मने पाउडर वाला दूध। चला जेल में, वहीं जितना हमारा पैसे ले, वो पैसे लेवाऊ, ओकरी बाद वो तार पाउडर घोरवाऊ। चला। अरे भाई, छोड़ दे भाई, छोड़ दे। चल के? 20 रुपये भैया ले लिए। 20 में कुल पैसे दे। चला।